खाना वाना बनाई उनाई के बैठी है, संझा बिदा चाउर बनाई लेई, और नाही तो जवन बा हई कामे धंधा से आवा काम कई के, तो आगी बार दा तो चला रात की बत्ती लेके अथवा दिया लेके चला चाउर बनवा, फरियात नाही भेलुरा उलुरा चला कुल चुरई दे। ऐसन जवन बा हमार बूढ़ा हइन ने कि कामे से हमके फुर्सत ना, अब खाना बनाई ले है कौनी टाइम के, कहत है चला खाई ले, चला खाई ले, पता ही नाही चलता है खइही कि ना खइही। चाहे बनाई लेही, बनाई देवे, चाहे एक लोटा पी लेही, वही में चूरा लइ लेही, लाई लइ लेही, बिस्कुट लइ लेही, पाव रोटी लइ लेही, खाई लेही, उनका तो पेट रहे भरा। अब यहाँ खाना बनाई लेहे, जब से भर खइही ना, तब से भर खाई न देही कि चला, जब से भर हम ना खाब, तब से भर पतोहिया ना खाए। अब हम बैठी रही, इनकरे सहारा बैठी, चलत है का दू दिन आउ कहि देबे, देख लेबे, और नाही तो हम चुप मार के खाई लेबे, जाई आपन हुई फोने से बतियाई। पता नाही केतना बिटिया से फोने से बतियात है, पता ही नाही चलता। जना नई नोसर हैं, गौने बियाहे गई हैं, इतना कटर कटर बतियावत हैं, कुल सिखाई देत हैं, कुल पढ़ाई देत हैं बिटिया के अपने, पढ़ाई के दमे धई देत हैं। एनहा नाश करही, एनहा घर बिगड़ही बिटिया के, खाली घर बिगाड़े बिदा लगी हैं कि का, कैसे घर बिगाड़ देई। हाँ, बिटिया के समझावे चाहे कि बिटिया के घर बिगाड़त हैं, उनकरे लड़िका बच्चा होइ गया, लड़िका पढ़े लिखे जात हैं, तब बिजी हैं फोने में बतियाई। अब जैसे नान के रही, दूध पियत रही तो सही रही ने, अब लड़िका पढ़त हैं, लिखत हैं उनकर, तब बिगाड़े परी हैं लड़िका को। अरे ओ बल भर बतियाही, हमरे बिटिया के खाना नाई देत हन, पानी नाई देत हन, बुढ़िया ऐसे करता है, वैसे करता है। बतावा, तोहरे तक लड़िका बच्चा होइ गया, समझदारी करे रहे चाहे। हमार ननद तो खुद ही पागल हइन, खाली महतारी के सुनत हइन, महतारी जवन कहे उहे जवन बा सुनही बल भर। जाई अपन जवन सुने, खुद ही ओनहु पछतइहीं, जहाँ बुढ़िया नाश करेस घर न बिगाड़ेस न, जहाँ खुद ही पछतइहीं, तब समझ में आई जाए ओनहु के नी। त नवा नवा शादी भवा रहे त बतियाए त बढ़िया रहे, ऐसन बतियाई न जना नया नया शादी भवा, जैसे जमाई भतार बतियाए, वही तरीका के दइया बतियात ही महतारी बिटिया। जना जवन बा नई नोसर है, बियाह भवा बा, बतियाई लेई बल भर, जैसे ऐसे तो पता चलता जना नवा ही नवा जवन बा दुलहा दुलहिन हैं बतियात हैं, ऐसन तो नवा नवा दुलहो दुलहिन न बतियाई जैसन ये बतियात हैं। हाँ, बतावा, इतना ये बतियात हैं जवन बा है, खाली घर बिगाड़े बिदा लगे हैं, कुछ नहीं। हमहू चलत हई आपन काम करे, जवन मन हो जवन करे, चलत हई देख आक दे, आउ चलत हई कहि लेबे, और नहीं चलत हई हम आपन खाना खाबे। हो जात है। हेलो। हाँ मम्मी। हाँ बिटिया, कैसे हऊ? ठीक है मम्मी, तू कैसे हऊ? हम वहाँ ठीक है बिटिया, तू आपन बतावा। ठीक है मम्मी, का बताई अपन हाल? का बिटिया, का हाल, कौनो गड़बड़ बा का? अरे मम्मी, हमारे घर वाला तीन दिन का सही हमारे। हाँ। तो मम्मी, आज तो नाटक काम करे थे। तो काम धाम करे ना, कुल हम ही काम करे थे मम्मी। ए बिटिया, एक काम जिन करा करा, हम बतावत है। चुप मार के तू छोड़ छाड़ के बैठे। अरे मम्मी, कैसे बैठी है, हम नहीं कर सके ना। नाई, छोड़ दे, आई है ना, आई है माई हरे बैठ के खइही। हाँ, तीनों जनी आए। तो काम नहीं कर सकती ना। तब चला तू गदेला रोवाए के काम करा। हाँ, हम अपन गदेला रोवाए के काम कर लेते, का करी मम्मी? नाही, काम धंधा एकदम जिन करा। जानू, हम कहत है ना, तू काम जिन करा, चुप मार के बहाना मारा, कह दे हमार लड़किया ऐसे अब वैसे, अब लड़किया के नहवाई ना, लड़किया के धोवाई ना। अब दुनो लड़किया थोड़े परेशान के हैं। बुढ़िया कर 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 कराई दे, उन्हें कर कराई दे, बुढ़उआ तो ना कुछ कहते हैं। उन्हों कचकचात रहे, उन्हों बुढ़िया सुनत होई, तहार बिटिया सुनही ना। हाँ? का करी बिटिया, बियाह कइ दिया, करम फुटिया तोहार। अब इहाँ बाहिन एहन बाहे मारी ने, पतोह जान तोहार भौजी इतना ऐश करत, इतना ऐश करत, एक का न धन ना, तीन परिवार हवाई करी, बनाई खाए के आराम से बेडे पे सोई बा है, एसी लगाई के। तोहे एक दुख बा बिटिया, तू मत करा कर, हम बतावत है, सिखावत है तोहे ना, एकदम कार धन्ना मत कर, बुढ़िया के पकपकाई दे, पकपकाई दे, ओकर आदत पड़ गई बुढ़िया के। चला मम्मी, ठीक बा, का करी, अब ना करबा त कहीं नंदिया नाई हन त कहीं करत नाई बाहिन काम, ननद देखे हन त। लड़कियन के ले जाओ, ओकरे जबरी दे दिया करत। यही लेबे नहीं करती लड़कियन के हमरे। जबरी दे दिया करा, नंदियन कह दिया करा, लड़के तो टट्टी करत न ननका, ओके दे दिया करा, नंदियन के ले जावा करे, हगीस फगीस फेंका करे, पेम्पस ले जाए फेंका करे। लेकिन मम्मी, और नंदियन हमार ना आपन काम खुदे करवावत हिन, आपन धोती कचरवावत हिन, नहाए नहाए रख देती, हम ही कचारी थे। अरे बिटिया, तोहार ननद अइसन हईन? हाँ मम्मी। हऊ हम कहा कि लइ जाए के पैम्पस वम्पस दइ दिहा करा, लइ जावा करा, यहाँ अपन आइन बैठ बैठ गुचुल्लत जाई, खात जाई, चले हमार बिटिया आगी में जराई मराई, ए तब गैसे के बनवाई, चूल्हा के बनवाई, हमार बिटिया खाना बनवत है। हाँ, चले गदेला लइके सती होई। चला मम्मी, खाई ले। हेलो। तब से तू आई गऊ बात सुने बिना। चला खाई ले, हम सब खाब ना का, भूख लगा बा है। चला तू, हम बतियात है, चला चला तू जा, बतिया दे बिट्टी से, बतियात है ना। दिन भर केतना बतियात हू, चला खाई ले तो बतिया। हाँ बिट्टी। हाँ मम्मी, भौजी हन का? ता उ आवत हन जानू, खाना खाए बिना कहे परी हन, चला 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 बतियाए पल्ला, ऐसे ही झाँक पर दिया बिटिया, तहा भौजी लगाए जानू, झाँक पर दी। का करत हन भौजी? का करत हन, आवत हन, खाना बिना काहे बनाए हैं, देरी होता है, उन्हें चला चला। कुछ काम हम करत ही नहीं मम्मी, भौजी। करत हिन काम उम आपन, का करत हिन, ओनहु आपन एहर भर लापरवाही करत हिन। अब कौन काम है का? हमके 5000 रुपया दे दे तू। चला बिटिया, अबू न का बिटिया? अब बस भेज दे तू, काम रहा आज। चला हम मोबाइल से लगवाई देबै ना। भौजी, आज सुनत तो नहीं बा है? नाही भौजी गई। सुना, 5000 नाही, 5000 नाही बिटिया, तोहई हम जो कहबू, हम तोहई 10,000 भेज देबै। हाँ, भेज तू होए त। भेज देबै, तू हमसे कहा करा, अपन दुख सुख हमसे कहा करा, और तू कहा तो हम सिखाई पढ़ाई देत हई ना, तू हमार बात माना करा, जानू। हाँ मम्मी, बतावा का कहत हऊ, तो मन में बात है। उहै बात माना करा, कहत है कि बुढ़िया बुढ़वा के ज्यादा सुपारस जिन करा करे। अब ज्यादा पक पकाए ना, बस मारब तार मुँहवै फूट जाए। ठीक बा मम्मी। एक दाईं डांट देबू ना, बुढ़िया तार डर के मारे तब खड़के डटबू है, ये न से लतेर बनी रहबू। जवन बुढ़िया के का करी, करी तो जवन कहत जाती। चला ठीक बा है जानू, और बढ़िया बा है, खाए बिना ता भौजी दबड़ दबड़ी आवत हन बोलावै। और चला बिटिया जानू, कहत रहे ना, पैसवा सड़किया पे जात है, हम लगाए देबै जानू। मोबाइली से सड़किया पे बा है, लाइन वाला लगवाए देबै। और तू आपन समोसा, टिकिया, चोरी चोरी जवन तोहे खाए के पैसवा त हम देते ही है। और तू आपन बिटिया मंगाए खाओ, खाना तो एकदम मत बनाओ, जने पटपटाए याने तब समझ में आए तोहके। मम्मी, हम नहरा पे जाबे नहीं करी थी ना, वहाँ नहीं होता है। सड़के नहरा पे ना जा तू? नहीं मम्मी, हम ना जाई थी वहाँ। अब सड़के पे जाबू तब कुल बिचाता है, नहरा पे बा है, ओनहा दुकान बा है, तब कुल बिचाता है, नाही जा तू तब? नहीं मम्मी। मंगा लिहा करा बिटिया केहू से जानू। कैसे मंगाई मम्मी, जब जाबे न करी? केहू से मंगा लिहा करा, देखा अगले बगले के होए, ननद उनद लागे, आ? पैसा खर्च होए। ता नंदिये तो जर बुताई और सुनिए, हाँ, बगले वगले केहू ननद होए ना, उन्हें नंदियन से केहू बगले वगले चाहे देवर लगे, मंगाए लिहा करा। चलो मम्मी, ठीक बा, हाँ, ठीक बा बिटिया। अरे, लेट खाइत जानू, रोज 11-12 बजे खाइत, जौनी हमहू लेट खाइत, तार भौजियो लेट खाई। अब जब एक्कौ दिना हमसे, हाँ, हमें जोहत रहत, जब एक्कौ दिना आगे खाए ना, तो उठाऊ डंडा ना, तो मरबो करे, मारी, डर के मारी सहेज दे है कि आगे खाना खाओ जिन, जब से हम खाब ना। अच्छा मम्मी, ठीक बा। हाँ, हाँ बिटिया, चला ठीक बा, जानू बिटिया, जौन समझाए देत है। ठीक बा। बन्ना। का मम्मी? कहत रहे कि अरे तू आवा बिटिया काक दिना। का मम्मी, मैं लड़कन पढ़त हन, कैसे आई? ए बिटिया, पढ़ल लिखत हन, तो उनके सबके हाथ गोड़ होइ गया, पढ़ाई लिखे दे जानू, लड़कवन के मत लइके आवा, उन्हें सब छोड़ के तब तू आवा। ठीक हो मम्मी, तब लड़कन के छोड़ के तब आऊ। हाँ, छोड़ के अबू गर्ज लगे नंदिये बनाई, बुढ़िया देखभाल करही, अब ऐसे रहबू तो ताने रही। आवा तो छोड़ के। ठीक बा, लिए आओ, हम अकेले आउब, लड़के बुढ़िया के ना आवे, तो उन्हें पढ़ाई का काज होए ना। हाँ, पढ़ाई का काज हो, तू आवा जानू, ठीक बा है। ठीक बा, तो साफ तो रख दी मम्मी। हाँ, रख दे फोन, रख दे, का दिना तू आवा अपन मौका निकाल के। ठीक बा है, तो मम्मी रख देती ना। चला। चला ठीक बा है, बन्ना रख दीहिन। चली हमार पतोहिया बोलावा त खाए भी ना, चली खाए ले। हो अम्मा। का दुल्हन? के के फोनवा में कहत रहू, "आवा, आवा, आवा"? के के कहत रहू, बोलावत रहू? केहू आवत का मेहमान उहमान? अपने बिटिया के कहत रहे, "आवा, आवा", और के के कहत रहे, "आवा, आवा"? हो अम्मा, कैसन उनके बोलावत हऊ? उनका लड़का पढ़त हन, लिखत हन, तू उनके बोलाए परी हऊ। हाँ, कनी कैसे सुनत रहे, तीन ठे ननद आई हैं, तो उनके कहत हऊ जवन बा, मत बनवा खियावे। कैसन तू कहत रहू? उनके तू बिगाड़े बिदा लगी हऊ। नाही बिगाड़े बदे नाही, हम अपने बिटिया के बोलावत है, बिगाड़े बदे लगी है। अपने बिटिया के बोलावत रहे, अउ के के बोलावत रहे, आवा, आवा। बड़ा तोहरे कान रहत, बड़ा परधी परी रहत हू अगले बगले। परधी नाय परी रहे, गया तोहे खाए बिदा बोलावे, त उही कहत रहू, त उही हम सुना है। इही के मारी त हम मोबाइल लेहे रहित है कि जौने हमार बिटिया तुरंत जबै फोन लगाए, जौने दूसर के नट हम तुरंत उठाई ले। इही के मारी त हमेशा हम फोन उन लेके डोलत रहित है। अब बिटिया के न बोलाउब, नाती नतेरुआ के न बोलाउब, त दूसरे के बोलाउब। हम सबे कहबै नैहरे जाए बिदा, जब कहबै मम्मी हमें जाए दे, कबू नाही, मत जा, इहाँ के खाना बने, इहाँ के काम करे, हाँ, बिटिया के बोलावत हऊ, उहाँ तोहरे बिटिया के इहाँ के खाना बने, के करे? करही अपन आइन, ओकर ननद आइन, अपन करही धरही, और के करे? ननद करे, तो ये बोलाए हऊ, उनहू कही, हमहू जाबै नैहरे, अपन ही बनैही, खैही, रही अपन। देखा, अब हमार बिटिया इनके आँखी में गड़ी, बिटिया हमार आई ना, इनके आँखी में गड़ गई। नाही, जब हम नैहरे जा कहत है जाबी त काहे नाही जाई देत हऊ हमके? हमके जाई दे, हमहू जाब अपने नैहरे। हमार बिटिया देखा एतना अपने घरे खुदई जरत मरता, एतना जने के खाना दाना बनवता, खियावता, दुइ ठे लड़िका भगवान देन, लड़िका बच्चन के कचारा पचारा, सेवा टहल करत हईन, ओहन के लइगे हैं, स्कूल में नामो लिखाई देहे हैं। तब अपन कहा, बिट्टी के आउ अपन, बिट्टी कहा कि आउ तई, लड़िकन छोड़ दे, बूढ़ा के गर्ज लगे देखी, पढ़े जाबे करही, पढ़े लिखे जाबे करही, अपन ओढ़ना कपड़ा कचरही पछरही जौन तवन करही। अपन छोड़ छाड़ के आवे बिटिया हमार, इहे त हमरो दिमाग रहा, बिटिया होते त हम कम से कम 5 महीना, 6 महीना नहीं रोकी थे, रोक ले जाए अपन ही अघाई वहने। इतना हमरे बिटिया का अपमान करत हैं, इतना हमरे बिटिया का अपमान करत हैं कि करे कि नहीं? हाँ? कब का कहत है, "अम्मा चला खाई ले, मम्मी चला खाई ले।" कब का सुपारस करत है, खाली है बोलवहिन बिदा लगी है बिटिया के कि फोने में बतियाए परी है, बोलाई ले, बोलाई ले, बोलाई ले, हाँ? और यहाँ भूख के मारे हमार पेट का उकियाता है। अपुआ तो सवेरे जवन बा चाह बनाई देबे, एक लोटा चाह पी लेबू, ओमन चूरा भे के खाई लेबू, लाई मिलाई के खाई लेबू, टोस खाई लेबू। इहाँ हम त सरवा चाहव नाहीं पी, कौनो नाश्तो नाहीं बनवाई दे तू, अच्छा कम से कम नाश्ता बना रे, नाहीं खाना लेट खात है, कम से कम नाश्ता ही कई ले दुलहिनियन, इहौ न बनवबू। खाना खाए बिदा 12 बजे खाबू, हमें जोहत रही, अब आगे खाई ले, उहू बिदा कहबू। जैसे हम त बाहरे पाई गए खाए पी लिया ना, तो वही हम अंदर देखत है, का खात है, तू देत हो, हम तोही हरकत है, तू अंदरे खाए पी, तू फिट होबू, तू आई हो, बनत हो, सफाई झारे हम जस खात होबे तो भगवान ही देखत हो, यही तोहरे चोरी जवन बा। जब तू एक आखर कही दे हो, जब हमके सासू ससुरे खाना दई देवा करा, खाई लेवा करे, तब तू खावा करा, तब यही मारी हम जोहत रही तो कौनो चाह तक नाही पी के। ना तो नाश्ता कई लिहा करे अपन, खाना भले मत खावा तो करे। नाश्ता बनवावत हो, कवन नाश्ता बनवावत अरे जौन टोसवा चाहिए, एक लोटा हमई देत हऊ, अरे उही में के बांट के तू ले लिहा करे, खानवा भले पाछे खावा करे। हम चाय नाही पी जे, हमार जीभ जल जात है ना, हम एक बार हम चाय फाय नाही पी। चाह तो कभो नैहर में आँखी देखा नाही है, पिए नाही है, तो जीभ जरे न का करे, हम तो रोज पीत है। हम चाह नाही पिए है और हम चाह नाही, हम अपन लेबर ओबर नाही खराब किहा चाहत है। अब हम चाह न पी त हम जी न, तुरंत हमार सर दर्द करे लगत है। अब यहाँ तक कब हम चाह पिए ना तो जीभ जरे न का करे। हम कुछ नाही जाने जवन बा है, आप पर बोलावा, हमहू जाब अपने नैहरे। हमार बिट्टी आए त है ये, अब जाए काम नाही, यहाँ काम के करे, के बने खियाए, हमार बिटिया बनाए उन्हें ने। तबे देखा फुलावत रहो, बिगाड़त रहो, खाली तू अपने बिटिया के घर खाली नाश करे बिदा लखी हो, केहू नाही, खाली तू ही बिगाड़त हऊ उनका हमार बिटिया देखबू, टेंशन के मारी और कारे के मारी झुराए के लकड़ी भई बा। हाँ? झुराए के लकड़ी खाए के देखत है, पोर्रवा भई है, पहलवान भई है उ। तो हाँ? वही 12 बजे खनवा खाई थे ना, यही मारे खाए के पोर्रवा हो गए, तो हम तो चाह पियत हो, देखत है हाथी भाई जात है, पलकदरी जवन बा है। हाँ, तो हम तो पोर्रवा होता ही है, तो तुहू तो पोर्रवा भई है उ। तू नहीं खाए खात होई तो तोहरे दैया ना, तो हम रास्ता हमसे न डोलाता, जना खाई नहीं तब तू जग के जरा सुलगत है। चला ठीक बा, तब चला खाना वाना खाई वाला, अब नहीं हम जात है, हमरे भूख लगा बा, हम तो जात है खाई लेबे, अब हम तोहार इंतजार न करबे। चला तू जानू, चला हमरे बन्नी के मारी हमरे भूख पियास सब हरन हो गया बा, बिटिया मारा उता हो। हाँ, तो तोहार भूख हरन हो गया बा बिटिया के मारी, तोहार तो पेट भरा बा, गद बा, बिटिया के देखबा चापे हो, अब हमहू जात है खाई। अउ हमें कुछ कहबू त यही झोटी धइ के लगब ऊपर के मारे, इतना जान लू। अब झोटी के चक्कर में परबू ना, तब अघाई जाबू। अब ना चुमर के जा, खाए के बा खाए लो, जैसे हमार बिटिया ना, तब से हम जाब ना। हाँ मम्मी, पालागी आई गए। बड़ी रे मजे में रहतो है, हम बिटिया जोहताई रहे जानू, तोके हम जोहताई रहे। जोहते रहू हमके? का जोहताई रहे भौजी, तार कब्बे बिगड़ा तो तिनगा तो खाए पिए बिना हम जोहताई रहे जानू। तब खाना पीना नाहीं खाऊ का? ता भौजी खाए पिए बिना कब्बे करी हम तिनगत रही। हम तोहरा चक्कर में हरे भूख पियास कुल पटाई गया रहा बिटिया। तब लड़किया स्कूल ही गए? हाँ, स्कूल गए ना, हम का जात है हम। चल दिया, बुढ़िया को बतउबो नहीं करा मम्मी। जा कलटनिया के बतउबे जिन करा। हाँ, अपन जनी ही अपन बाद में अपन। जा जरूर सेवा टहल करी बिटिया बेटवा के, ना रहबू गर्ज लगे ना कुल करी ही। हाँ, तो अपन बिटिया के लायक करी ही जा अपन। बिटिया जाबे जिन कर जानू, इतना तो है काम करवावत है, खटवावत है, बुढ़िया बुढ़वा तो है गरियावत है, इतना तेज तो है। तो बुढ़वा गरियावत है, बुढ़िया बतावत है गरियावत, ना देखे काम धंधा बतावा। तब मम्मी आई न कौन, मम्मी अपन बुढ़िया अपन करे दुनो नान देख लइके, अपन बिटिया के लइके। जाए त करे, करे त बिटिया, चला तू अपन रहे, 4 महीना, 5 महीना जवन रहत बानी रहे, वहाँ घरे एकदम वहन के सुनबई जिन करे। हाँ मम्मी, ना सुनबई। जितने करते रहे ना, उतने सब उठा भवा रहे हैं। हाँ, बनाई, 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 बनाई खियाऊ तो बिटिया, हमार चूल्हा मुड़ नहीं बैठी बा, तब नहीं रहा इस बा है। आई गो भौजी, पाला का लगी, बिटिया पाला लगी भौजी। खुश रहे। कैसन बिट्टी नुहुरात नाई बा का? कैसन ऊपर ऐसे भौजी पा लागी, करिहइया टूट गई बा का? गिरी उरी त नाई रहू? नाही भौजी, अब का उठी त फिर निहुरी, अब कह दिया पा लागी का भवा? मनई है या घेठुना के गोड़े धरत ही, पौली के गोड़े गिरत ही। अब का भवा तू तो बात टूटी का? उटी होबू के जाने, जौन बा ससुइया मारे ओरे त नाई रहे पिटना उटना से। काहे मारे ससुइया? आज तक भाई का मार देही? को मम्मी, गिरी उरी त नाई रही, कतौ बुढ़िया मारे त नाई बा, पिटना से भगी है, नाई है। ऐसा पतोह तू बतियावत हो, सुने के रुचि लागत। अब हमार बिटिया आई पैर छुए, जौन सहूर बुद्धि रहा छुई ले। अब ओके चार आखर तेहरावत हो, हमरे बिटिया के बतावा कहत हई है वहाँ। नाई, बुढ़िया मारे हो तबे भगी है, बिटिया बेटवा मजे छोड़ के आई है, नाई लेके आई है। नाही, मम्मी बुलात रही, हम यहीं से आई है। बुढ़िया मरही तो हम रहाई देबै। तबे मजा लुगरी उगरी लेके आई हैं, रिसियाया के आई हैं, भाग के आई हैं, ऐसे पता चलता ही है। बिटिया रिसिया के नहीं आई हैं। ऐसा चेहरवा अरे दिखात रिसिया के ना, माँ बिटिया बैग टांग के आई बा है। हाँ, मिठाई लेके आई बा है, आई है, बतावत है, आओ। मरे बिटिया कोठा बनाई ले आओ, गवा गंवार, एकदम सारा गंवार बनाई ले आओ। हाँ? आवत रहू तो काखे गदलवन के लिए आए, आई हो तू? अब ओहने के स्कूल रहा, लियाई का जुटे पढ़ाई का काज होता है, पढ़ी लिखी ना का। चला, भला इतना समझदारी रहा, भला लियाई के नाही आऊ, भला तोहरे भर गांड धोवे के रहे, नाही भला नाही लियाई के तू, तिही हमार सबे के रहे, नहीं लियाई के 76 से निकली बनाई खियाई। अब हाँ, हमार देख के नेवर लागत होए, अब बेटिया बेटा लिए आई तो वो देख के जा तू। तो नेवर तो लगबे करे, आई हो जवन बा, सासू ससुर के सेवा करे चाहे कि आई हो यहाँ जवन भाई नेवासा ले। अब नैहरे ना आई का, तू ना जा, तू का अपने नैहरे? हमें तो जाइन नहीं देती, कुछ तू कस नहीं, मम्मी से जाए बिया कहत है, जाए देते हैं हमके। अब हद मम्मी से बतियात रहे, कहत रहे, जाए जाए करे रहू, जाबू जल्दी है वहाँ। तो कहाँ जाए देत है? अब जाब तो है, अब आई गई हो, हम जाब तो है ही। जाबू कहाँ जाबू? तू बहस करे हऊ हमरे बिटियवा के, हमरे बिटियवा के पानी दाना देबू। तो चलतिन कस नहीं घर में पी, या पनिया दनवा पीही। चलो आवा, चलो पानी पी आवा। पानी दाना पी। चल मम्मी, पानी पी के आवत है। जा, पानी दाना पी ले। घरे पिया था तो यहाँ पिया तो बता, आए महतारी के लगे बैठी आई। गए घरे पर खोवा मलाई हमरे बिटिया के दे दे, दे के जरा सुलगा तो वैसे ही आई। लिया गए घरे में। बैठे बिटिया। मम्मी आई गए पानी पी के। चल अब पियाए नु आई। हाँ। अब भौजाई कह दे, अब अउतै त यही भौजैया पियउतै पनिया न कह दे, करे गाड़ी पीछे पीछे चल दू। अब मम्मी भौजाई है, बड़ है ना, जब त अच्छा ना लगतै ना मम्मी। अब हाँ आए खाना बिना कहे, फिर गाड़ी पीछे पीछे चल दू, खायू बिना। का करी मम्मी, जाए के पड़बे करे, बड़ी भौजाई है ना, हमसे बड़ है, ऐसे अपने लगे दरे दरे मंगावे अच्छा ना लगतै ना मम्मी। मीठा उठा काजे पानी न पियाइन कि नाहीं? का दीन, वो बिस्कुट दीन, अउ का देही? बिस्कुट तो खा ले तो मुँहौ ना मीठ होता बिटिया। चुराए के रखे हुई अपने बिटिया बेटवा और ना। का फिर जे बिटिया कुल फल रखा बा है और जान लक मीठा तीता घर खाली नहीं रहता है। फ्रिज में फल रखा बा? और का? हमके तो दीन नहीं, फ्रिज के लगवा गई रहे तब चला हटाए हम दीन हई लगा ना, था। तबे हम फ्रिजो, मम्मी, हम फ्रिजो जात रहे ना, तो से हमके बहकाए हटाए दिन वहाँ से। हाँ, बहकाए दिन। सोचिन देख जाए ना नंदिया। ऐसे देखा होत ही। अब अपने नंदे के देखा कुछ कहबो ना करत, तब तोहे लगाए हैं तोहार ननद। हम इतना करत रहे अपने नंदेन का, तब वो लगाए रहत रहे। मम्मी चली देखी खाना खाई ली, चला तू खाई ला। चला बिटिया, हम देखा चलते हैं के लेटब। चल मम्मी, खाई ला। तू बिटिया पहले खाई ला, समझा, हम खाई है। तू अगर भूख तोहार मिटाई जाए तो हमारा भूख मिटाई जाए। मम्मी, भूख ना लगी का? लगी बा, तोहार मारी हम खाई नाहीं सकी, ऐसन तो हमार दिल बा। चला भाभी, देखा तोहार तो भौजी बनाए हुई, चला तू हम चलते लेटाई जानो। चल अच्छा, जाई, हम खाए लेई ना। देखा, तू देखा बना बा कि नाहीं बना होई तब बोलाओ, बोलाओ तो हम चलते लेटब। ठीक बा। हम सोब पहले रच के, हमारे बहुत जोर थकाई लगब जानू। चल भाई, ये भौजा जवन भाई, वो बूढ़ा तो खाए हबे नाहीं किहन, उनका गांड तो उसे जरत है। 2 दिन हो गयो, बिटिया खुशी के मारी खाता ही नाहीं है, चाह भर ढकेल लेत हन बस। हम सब कहबे जवन भाई दहर कुछ बनाई उनाई, पोहा बना, कोनो चीज देही ना बनवाई बिदा कि चूरा बना के लाई, सब कुल मिलाई के, नमकीन समकीन मिलाई के, जवन बा भूज उज ले, तेल तलाई उलाई के हमसे खाई देबे न करी। चल खाई जवन बा, एक झुआ निमक ही नाई देबे, निमक खाई नाई देबे, जवन आई है मनहु ना, जवन बा है, खाई तो समझ में आए। कह देबे जवन बा है, बिसर के नाई दे है। गांड जरत है, अपन खाई तो समझ में आए। नाई है, अब तो समझ में आए जवन बा है इनकरे। चली देखी जवन भाई बोलाई देई, आवे खाई ले, महतारी बिटिया बैठ के उनका सब एक बतलाया नाहीं, और आता कितना बतियात ही, कितना बतियात ही, कितना उहाँ फोने पे बतिया रहे, निहा आई है, निहा गाड़ी पाछे पाछे, पाछे पाछे लगी है। ओ नाहीं तो चार लड़िया के महतारी होई गई है, तो अच्छा चली भौजी के लगे, अच्छे बोल ले, बतियाई ले, नाहीं, हम सबके काम देबे। जिंदगी भर माई जियत रहे ना, माया से बतियाई ही। माया जिंदगी भर रहे, गंगा जी चली जाए ना, गंगा जी से आए माई इनकर उठा के। चला चली के कह दे खा ले। मम्मी, का बिटिया? खाना तो खावा, लेकिन ना भौजी इतना नमक डाले रही ना, हमसे नटरिया से उतरते ही ना रहा मम्मी। का बनाए रही? का बनाए रही? वो आलू टमाटर के सब्जी बनाई दे रही। और? देखे रही नंदे के रोटी चावल और का बनाए रही? यही खाए बनाए रहे मैं बिटिया के। तो अब मान लो खाना जन बनाए रही, बनाए रही सही रहे ना, और इतना नमक झोंक दे रही ना, बहुत नमक तेज रहा। ए बिटिया, रोज नाई तेज रहा, आज नमकवा कैसे तेज होई ग रनिया? पता नहीं मम्मी, अब जान तो भौजाइन देखे वही ननद आई हैं तो जरे लगी हुई ना देख के। अरे बिटिया, देखा, एक है हमरे बिटिया निहोरे, छिहोरे एक बा है। हमरे बिटिया के झउआ जान कितना है भौजैया निमकवा डाल दे। अब का जानी मम्मी डाले होई ही। हम तो बिटिया तो बताए दू, हमरे तो नटाई तरु खाना उतरे ना। जाए तो मत कहो ना, कहीं चुगली लगा दे माई से। जाए तो हम खाबे न करब, हम तो जानू खाबे न करब। चलो जाए मम्मी, अब तू आराम कर चुक जाए, हम आज का आराम कर ली त। हाँ, जा आराम कर ले। ठीक मम्मी, हम जाते हैं ना। जा। जाए, जाए आराम करे माँ बिटिया। हाँ, हेलो। हेलो। हाँ, समधिन। हाँ, समधिन, नमस्ते। नमस्ते समधिन, नमस्ते। और बतावा? बतावा, का हाल चाल है? ठीक बा है हाल चाल समधिन। का बिटिया विदाई करा? बिटिया विदाई ना करा, 5-6 महीना अपने बिटिया के राखब, हम विदा उदा ना करब। अरे कैसन ऐसन परी बा है कि बिटियवा नैहर, केकर बिटिया नैहरे नाहीं जातिन कि नैहरे आई बा है बिटिया, त दूसर बियाह दन से बेटवा के अपने कई देबू। तोहार बिटिया, हमार दूसरी बिटिया आई रही, बनाई खियाई नाहीं सके, तू भगी नैहरे तोहार बिटिया। बोलत हो कि ऐसे कैसे बियाह? हम लोग तो अपने बेटा ना दूसर बियाह करबै। करबो बियाह, बिटिया के हमरे इतना खटवाए ना, बिटिया हमार लकड़ाही के भाई बा, बतावा, ओकरे देहे में दम न दिलासा। हाँ समधिन, तू ऐसन बतियावत हो, तू बेटवा के बियाह कर, देखा हम का करीत है। तो तोहार बिटिया का बिना खाया रही का? पर जतिये ऐसे ना पसंद करत है। हाँ, जतिया ही बा, हमरे बिटिया के जतिया ही ऐसन बा है, हमरे बिटिया के जात ही ऐसन बा है। देखा, बिदाई ना करूँ ना, अपने बेटवा दूसर बियाह कर ले, दूसर लड़की। चला बियाह करू तब समझ में आए। करा देखा का करी था हम। तू रहिया बियाह, कैसे तू करबू बियाह? करवाऊ बियाह तो है हम। जौन करबे हो पाई, हम जाके अपनी बेटवा के लड़की देखे। तू देखा था, देखा, देखा, पुलिस दरोगा लग पहुँची था कि नहीं? हाँ, चला, हम देख लेंगे। देखा, तोहू के जेल में करवाए देब, समधी के जेल में करवाए देब, तोरे बेटवा के जेल में करवाए देब। अब जब भी चला, ठीक बा है, रखा। तना ताव से बतियात हैं। का मम्मी, केकर फोन रहा? बिट्टी के रहा, और केकर रहत, बड़ा खोजत निगोजत रहत हो। बिट्टी के फोन रहा, बिट्टी तो हियाँ आई है, तो बिट्टी के कहाँ फोन होए? चली अब इनसे सहे सही कुल बताई, सहे सही बताई कि चले समधिन करे बा है। समधिनिये ता फोनवा किहे रही और बोलाए ले बिटिया के, और इही बिदा कहत रहे मम्मी, उनका घर केहू न बिगाड़े, खाली तुहिन उनका घर बिगाड़, उ महतारा घर बिगाड़ देहे से। हाँ, बिटिया के। दुलहिन समधिना रह जानो, बिट्टी तो खाए के सोई बा, तो उसे झूठ बोला के बिट्टी करे रहे, समधिना करे रहे दुलहिन। हाँ, कहत तो है जौन बा, आखिर इही बिदा कहत रहे ना कि उनके जौन बा समझावा, बुझावा, उनके ज्ञान बुद्धि दे, खाना बनवा खियावा, सासू के सेवा करे, ननद आए रहन का ननद के खाना नाई बनाए खियाई सकत रही, तीन ठे ननद रहीन, कई दिना रहबे करतीन, हाँ? चलिए, आई न, कहू आवा, आवा, उनके समझावा जाए, बुद्धि ज्ञान दे चाहे न, तब तो बिगाड़ू है। अब जा जवन बा दूसर शादी कइ ले, जा तुहू अपन दूसर शादी करबू, तब समझ में आए तोहरे। नाहीं करी, कैसे ओकर हम जुगाड़ कइ ले, तू करब करत ना। रहू, देखत रहू, लड़िका कोहन बा महतारी हैं, तू तो बिटिया के महतारी है। देखी, कैसे हम दौड़ के कइ लेती बिया है, जा नून तेल लेके हेरबई करबू। नाहीं, दू ठे भगवान लड़िका देहेन, नून तेल लइके का हेरब? हाँ, देखत रहू तू। नून तेल लइके हेरब। हाँ। तब तो हम कहा, बिटिया के मत फुलावा, मत फुलावा। ना फुलाए परी रहबू 1-1 घंटा, 2-2 घंटा, खाना के होशे चेत नाही रहा बिटिया के आगे। हाँ। कैसन मम्मी का भवा, कैसन भौजी बड़ा बड़बड़ात हईन तोके? वह तो बूढ़ा फोन करे रही ना तो मम्मी। बूढ़ा फोन करे रही, कथा बिना? वह कहथन विदाई करे बिना तोके। विदाई करे बिना? का कहथन विदा कर, वह हम का विदा 5-6 महीना रोका, विदा ना करब, वही बिना गरमात हन, कहथन बियाह करब। वो बियाह करही, तो छोड़त है, तो कहथन कि हम तोर बिटिया के छोड़ देबै, हम अपने लड़का के बियाह करबै। बियाह करही दूसर? तू ही तो हमके बिगाड़ू मम्मी, और हम अपने घर दुआरे अच्छे से, तब तक कहू बिटिया मत करा, काम मत करा, चली आवा, और हमार घर दुआर तोड़ दे तू। अरे बिटिया, हम नाहीं जानत रहे, जानो तार सास ससुर ऐसन करही। अब हम जाबे अपने घरे, यहाँ ना रहबे। जा मम्मी, हम जाती अपने घरे, हम ना रहबे, तू हमार घर तोड़ दू है। नाहीं बिटिया, रहे तू, मत जा। कैसन बोल तू मम्मी, हम यहाँ ना रहबे। नाहीं रहे, जब ओन दूसर करत है, तो हमहू तार दूसर बियाह करब। वहाँ हमार दूसरी लड़का है, हम कैसे रहबे ओने में? नाहीं, जाए दे, जब समधिनिया केतना ताऊ बा, समधियवा केतना ताऊ बा होने के, तो उ आपन करत बिया, तो हम तोहरो बियाह करब ना। चुप रहा, हम ना रहबे, हम अपन घर ना तोड़बे। अरे, उन्हें सबके हम जेल कराई देब, जेल कराई तो हम दूसर करब, जाए दे पहले करे तो आगे। तू रहाई दे, हम जा अपने घरे। तू जाबू? हाँ, तू हमार घर तोड़ दू ना, अब तू हमके ना पढ़ाए चढ़ाए हो तू, ना पढ़ाए हो तू, ना बढ़ाए चढ़ाए के बताए हो तू कि बिटिया काम मत करे, चली आवत, हम ना आई होई तो हमार घर बना रहता है, हम जात अपने घरे, तू हमार घर बिगाड़ी दे। ना मनबू? ना, हम जात है, जात है मम्मी, सबकी पाला लगी। गई बिटिया हमार, बतावा। अब सही गलती काम किहा, हम अपने बिटिया के चढ़ाए बढ़ाए रहे, वही के चलतन, बिटिया के चलतन पतोहियो के डपटे रहे इतना जोर से। हाँ, हमार बिटिया गई, घर उनकर बर्बाद होइ गवा, हम है बिटिया हमार डांटत है।